भैया नमस्ते। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। भैया, वीडियो न चलत ही बनवे। अब भाई, चैनलवा नया हुआ तो सब्सक्राइब कर लिया। और अब बेल आइकन भैया दबा द्या, अब सब्सक्राइब तो करबे करबे, लाइको कर द्या भैया, जना नया वीडियो आवे तो पहले तोहरे लगे पहुँचे, टन न दे। हाँ, और घंटा जरूर बजाए द्या। चलत ही वीडियो के अंदर, फिर मिली थी। जय हिंद सर। यार, आज ढेर दिन होइ गया है यार, का कहती, कुछ जजमान यार नहीं टकराएन, का कहती, बहुनी बट्टा होत नहीं यार। जब से कोरोना सरोना यार लाग गया, कुछ काम ही नहीं होता है यार। नहीं, पहले जेबा ऐसे भरा रहत रहन पैसा से, बतावा वाले, अब वहीं बोहनी नहीं होती है। चलते का कहती, वहीं बैठे अपने वही जहाँ सब होत है, चौतरा लगे, कजान एकाध ठी सहियाबै करे आज। चलते देखी थी, चलते ही यार बैठे का कहथिन, देखा कजान अउबै करे। यार भाई, हियाँ हम कब तक बैठबै करबै? चलते वह हुएँ चलते ही ओलर के सोवे, आ इहें कौनो जजमान तो उठ के आओ फिर तब सही रही। चलते ही यार, चटाई उटाई अहै नहीं, खटिया मचिए, चलते ही चटाइया बिछाए के सोवे। अइहें तो अइहें, जेका जब आवे क होई तो। कसो गब्बर, का सोचत है यार? अरे यार, का सोचत है, एक यार पिलई लिया रहे है। हाँ। वो पाँच बच्चा करे रहे से। तब? दो ठी कौनो उठाए लइ गए ने यार। तो ओका का भजा दे, कौन बात यह? अरे यार, सोचत है वो तीन ठी के लइ जाए। जवन ना, यार, वो कुछ खात पियत नहीं है यार। हमका लागत यार, वो गए रहे, वो बसवरिया कहती है, हमका लागत कौनो चुड़ैल पकड़ ले है यार, कौनो बाबा वाबा होते तो यार, बताओ तो दिखाई दी यार। बाबा, बाबा। कहूँ हाँ, हमरे पास एक बाबा है। कहाँ बाटे? चला लिया चली। कौनी बाबा कहती है? हाँ, वही कहती है। चला यार, लिया चला। चला, बहुत बढ़िया बाबा। चला। चला। हमरे पास यार समय नहीं है, तू ओकर चला, हम बता दे, वही कहती है, हाँ, चला जा, हमरे पास समय नहीं है। चला ठीक है भाई, अब हमारा घर जी, हम तो जाबे करबे भाई। वही कहती जाया, हाँ। कि बालू गांजी होई। हाँ। वही बगली देखबे बाबा बैठा रहथिन हरदम। चला ठीक है। चला जा, हमरे पास समय नहीं पाया। जा। ठीक है। हाँ? पंडित जी, पंडित जी। कहाँ से यार, ई आफत आ गई यार। अरे पंडित जी, हमार तइक पिलई एक बीमार या, वही तइक झरावे आ रहे पंडित जी। अरे तो आराम से, ये फाट पड़ा हमरे ऊपर है भाई, गोड़ हाथ ले लेते। जगाई दे, अब हमका का पता सुसोवत है। तो जानते हैं का का लागत है वहाँ झारे में? अरे अब हम कुछ जानते नहीं रे भाई, अब बतावत बताई। जायफल लिया है? नाही पंडित जी, जायफल तो नहीं। लवांग? लवांग ही नहीं लाए है। अगरबत्ती? हाँ, अगरबत्ती लाए है। अपने मनो से कुछ लेके आया है कि बस कुछ समझो पूछा तो लाइन नहीं बाटे तू। महाराज, दो ठी अंडा लाए। अंडवा जौन लाया है, देसी है कि फार्मी है? न देसी है, न फार्मी, अंडा है बिलायती। उबाला है कि वैसे है? न उबाला है, न कच्चा, अंडा है गुरौंधा। अरे यार, गुरौंधा है। यार, भला भाई, कमवा तो होइन जाई। चला फिर वहीं अड्डा पे अपने। चला। उठावा, तई कमजोर है। अरे राम रे। चला, काम होइ जाई कि नहीं पंडित जी? काम तो होइ जाई। चलो ठीक है। पंडित जी का कहते, झार देबे तो आराम होइ जाई हमरे पिलैया के। आराम तो होइन जाई यार। कौनो लंजू पंजू पंडित समझे का यार? नाही, जैसे नाही लइके आए बाटे, का कहत ही तो, हैं? का नहीं लइके आया? पिलैया। तो पिलैया लइके आवे के परी। अरे यार पंडित जी, जैसे अब देखा, हम कहत है, जैसे डॉक्टर के डॉक्टरी करावे जात है, हाँ। तो गोड़े ओड़े में जैसे चोट ओट लाग गई रहत है। हाँ। मोहे क दवाई खा, गोड़वा में आराम होइ जात है। तो वैसे तू हियाँ झार देबे, तुहाँ आराम ना होइ जाई पंडित, तू पिलैया का? हाँ यार। होइ जाई ना? सही, हाँ, होइ जाई। हाँ, तो फिर झारा, झारा, जल्दी झारा, जल्दी झारा। लागत है सारे चूतिया बनाई दी का सारे का भाई। अरे जल्दी, हमें का बार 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 बार, जल्दी हुआ हमार पिलई खाए। हाँ, हाँ, रुका रहा। बैठा, ऐसे सामने बैठा। सामने बैठी? पलथी मार के बैठा कि हगे बैठा है? हाँ? पलथी मार के बैठा। पलथी मार के? हाँ। यस कावा। पलथी मारा ओका। पलथी मार के? हाँ, ऐसे बैठा जैसे बैठा ही। अच्छा। ला महाराज, अगरबत्ती। अगरबत्ती लावा। ले, हना ले इसके। अब अपन बोल। अंडा लियावा। अंडा, पंडित जी, अंडवा लेहे रहे, फूट के बहि गए। अरे यार, आप कथा समझा रहा। अरे, बहि के फूट के। का चीज झारी जौन पिलैया खाओगे, बतावा? पिलैया का, का कहत ही, हियाँ से ऐसे मंतरवा पढ़ दे, लाग जाओ, खाना वाना दे, खाए लागे। तो आवा फिर वो कनवा मार दे मंतरवा, हुआँ जाए के सुनाई दे ओका, होई। हाँ? लावा अगरबत्ती लेस दे, पहले बताइए, डमरू उमरू मुँह धई दे तो। सुनात है? हाँ, सुनात है। सुनात है ना? हाँ। हाँ, तेल ओल डाल के आया है काने में? तेल तो होइ गया है पंडित जी, एक आध साल डाए होइ गया है। तो यार, एक साल डाए होइ गया है तोहरे। चला, ऐसे कनवा पारे रहब ना। हाँ, तो पारे रहे। हाँ, सुनावा। जैसे जैसे कहब, वैसे वैसे कर्या। हाँ पंडित जी, जैसे जैसे कहबे, वैसे वैसे करब। जैसे जैसे कहब, वैसे वैसे कहा। ठीक है पंडित जी, जैसे जैसे कहिए, वैसे न वैसे कहब। ठीक है? हाँ। 100 रुपया निकारा। 100 रुपया निकारा पंडित जी। हम काहे निकारी? हम काहे निकारी? फिर यार तू फिर यार तू उल्टा ही बोले। फिर यार तू उल्टे बोले। चढ़ावे बरे मांगत है 100 रुपया यार। चढ़ावे बरे मांगत है 100। हम पंडित है, तू है यार? हम पंडित है, तू है? फिर यार। फिर यार। 500 रुपया अच्छा दे पहले, पहले। 500 रुपया दे अच्छा पहले। फिर यार। फिर यार। 51 रुपया धरा। कम से कम 51 रुपया धरा पंडित जी। तो यार मनते ही नहीं बा। ले। ले 51 धरत ही, तू 51 रखा पहले। ले धरत है हम 51। ले। अब का कहत हिन, सिरदा परा। सिरदा पर गए। अब लागत है बतिया मानत है मजे मजे। कह दे हाथ गोड़ सरिया, बैठ लो जजमान। अरे जैसे बैठा रहा वैसे बैठा ना, फिर उठे के नहीं बैठा। अच्छा, यस। हाँ, फलती मारी बैठा, बनाई कि नहीं। हाँ, बैठा। अब एक बोरिया गोहूँ लागी। एक बोरिया गोहूँ लागी। हम कहाँ देब यार? हम कहाँ से देब यार? राशन पावत है ना? राशन पावत है ना? राशन तो पाइत है। राशन तो हमहू पाइत। तो वही के लिए एक धई दे। वही के लिए एक तुहू धई दे। तोहार लागत है। तोहार लागत है। तोहार काल मड़रात है। तोहार काल मड़रात है जब। वहीं फिर। वहीं फिर। तोहार के झारी। यार, आज एक ही मुर्गा सार भेटान, सार पगलई हमका मिल गया बा एकदम, समझ ले। सारे का चली कैसे उकई ले यार, कुछ जुगाड़ होइ जाए, नहीं तो नासा है सब। हियाँ बे, ए, हियाँ बैठ। हियाँ बे, हियाँ बैठ। अबे उतरी नहीं का तोहरे? अबे उतरी नहीं का तोहरे? लागत है का दूसरे हिसाब से बतावे पड़ी। अब हाँ। सुन ले, अब ई सब खतम करा। अब ई सब खतम करा। फिर अब नहीं उतरी तोहरे। उतरिए। उतरिए ना? अब जिन बोल्या, अब जौन हम बोलब, ओका जी बोल्या, ठीक है? जौन ना बोलबे, ओका हम ना बोलब। हाँ, ओका जी बोल्या। जौन कहब, उहै सुने बस। हाँ, सुनब। कहा जिन। हाँ, कहब ना, जौन कहबे, उहै सुनब। हाँ। अब चलत ही मंत्र पढ़े। हाँ, मंत्र पढ़ा। ओम क्लीम क्लीम ओम गजानन भूत गणाधिपं सिद्धं कपित्थ जम्बू फल चारु भूत गणाधिपं सिद्धं स्वाहा। ओम कं नो, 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 नो। ओम, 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 ओम। बस यार। कहाँ गवा यार? तो यार हमरो 50 रुपया लग गवा यार। का यार? कौनिन गवा यार उ? अरे यार, मारे सार लइ गया हमार 50 रुपया। ऐसा ऐसा मनई यार मिल जात ही हमका भाई। ते मारे नाश कइ देहेस। यार, जौन रहन 50 के 50 नोटवा उ सार उठाए ले, अब हम कैसे झारब? वही लोटा लेके हम झाड़े फिरे जात रहे सबेरे सबेरे। अरे राम, सब नाश होइ गवा। अरे यार, मारे सब नाश कइ देहे सार। देखा, कौनो मुर्गा उर्गा खियावत तो है यार। बाबा देवी की जय हो। कस यार, ई लोटवा कहाँ पाया तू? भैया, वहीं बाबा गिरा रहन। काहे? गिरा रहन? अरे यार भाई, खिया रहन जजमान यार, लेके भाग गवा यार हमार लोटवा यार। तो हम का करी, हम गिरा रहन, वही पाए हैं। पाया है? हाँ। पनिया उतना ही भरा है यार, जितना हम भर के रखे रहे। तो बाबा एमा की आमे टेरी रही। तू तो नहीं मिली। बाबा की संकट अहा कहाँ ते दूर कर देगा का? यार, एका यार, नहीं दूसरे हिसाब से समझाई नहीं होई कि नहीं, यह चूतिया बनाई दे भा, जौन घरे धन पयारी में झोंक दिए। का कहत ह बाबा? कुछ नहीं कहत है, रुका रहा। खुद तो भनभनात का है। समस्या है, बतावा अपन। समस्या है बाबा, खाए ले तो भूख नहीं लागत। ओके दवाई है। है? डॉक्टर सुनील है ना चौराहे पे? हाँ, हाँ। केवल पूरब चौराहे बाटेन। हाँ, हाँ। उन्हीं से जाके एक पुड़िया मूस मार दवा ले ले, एक चम्मच दूध में मिला के खाई ले। सारा जिंदगी न भूख लागी। सो जाए तो का कहत है, नींदे नहीं लागत। सो जात तो नींदे नहीं लागत। ई तो यार सुने रहे यार, ई बीमारी यार। तो कौनो दवाई बतावा। एके दवाई ओन हुआ है। राजकुमार डॉक्टर हैं का? हाँ, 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 उमरी है घर उनका, लेकिन हियाँ खोलत हिन। अच्छा, अपने तिरहवा, हाँ, चौराहा भी तिरहवा पर, इनरवा बलिया। अच्छा। हुआँ उनके दवाई मिली। अच्छा। ओका सोई के जागे तब खाया। अच्छा। सोई के जगब्या तो खाब्या, तो नींद ना आई। बाबा कहत है हमरे मोबाइलिया में रिचार्ज खतम होइ गया है। तो? तो सोचत है कि भैंस रही बेच डाइत का। बेच डउते यार, हमरम चुका है, हमरम डबाई देते। अरे यार बाबा, हम देखा था खुद के जुगाड़े नहीं यार, तू अपन जुगाड़ कर ले। पंडित जी कहत है। हाँ। पंडित जी यह विचारत है। हाँ। जौन हमरे अंदर कमी हुई बता सकत है? बिल्कुल बता सकब। बतावा जानी कि ना? अंतर्यामी यही यार, पूरा बतावा। नाम जानी यही एकदम, समझ ले। बतावा। हाथ दे। एक बीमारी है बहुत तगड़ी। हाँ, तगड़ी तो है। मेला जात है ना, जलेबी खात है, मिठात है। अरे यार, ठीक है यार, माने के पड़ी यार। और? और एक बीमारी नजर आवत है। कौन यार वो? चलत है तो गोड़ हाथ सब हिलत है। हाँ, यह बात सही है। ना? हाँ, पक्का बाबा, हाँ। तो एक दवाई लिख देत ही। हुआँ मिले बम्बहट वीर बाबा लगे। अच्छा, तलौना लगे का? हाँ, वही कोने। चला, ठीक है। हुआँ ओकर जड़ी बूटी आयुर्वेदिक दवाई है। चला, फिर ठीक है। हुआँ मिले। कौने दिन आवा जाए? शनिचर का? शनिचर नहीं, सोमवार का मिले उठे। ठीक है। हाँ। आते हैं। ये बीमारी ठीक होइ जाई ना, तो कल आई चलब घूसन नाथ। घूसन नाथ? घुमावे। बिल्कुल चलेंगे घूमे। चलबे ना बाबा? हाँ। चला, घूसन नाथ चलेगा। कलम लेहे आ? ते बाबा? हाँ। कलम तो नहीं लेहे। यार, हमरे पास कलमिया जौन रही, आज बहि गए यार, चाहिए। सपना अपना देखत रहे का? सपने में कहूँ कलम बहा था? हाँ? बहा था। अरे यार, गदेला लेहे रहन, खिलवाड़ करन, फूँक देहन यार, बहि गए। चला फिर बाबा, हम मिलब। तू चला हुआँ मिले हमका, तू बताई दुनिया कथा खतम करा। चली हमहू यार डोरी डंडी लेई भाई, एक तो चूतिया बनाई हमका चलइ के बा। दुकान सुकान लई चली, बनते लगाई। Oh, no, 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 no. हाय दोस्तों, तो भैया अरे वीडियो ना बनाए के फुर्सत पाइए, तो जौन जौन कहे रहे भाई ओका ओका कइ लिया। का कहे रहे, ओका बतउब्या कि भूल जो होइहैं कि ओका बतावा सही सही। अरे भैया रे, उहै जौन चैनल पर नया हुआ तो सब्सक्राइब कइ लिया, और वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कइ दिया, बेल आइकन दबा दिया, बेल आइकन बजाए के ऑल कइ दिया, और वीडियो ना शेयर कइ दिया, ये कहती ओ कहती। और भैया अरे से वीडियो का आनंद लिया, और एक ही अच्छा से कमेंट लिख दिया वीडियो कैसे लाग, और का कहते वीडियो में ऐसे बना रहा। मिलब अगले वीडियो में, अब चलते ही। जय हिंद सर। जय हिंद। जय हिंद।